हे पगलवाहे, कैसे त हमरे लड़िका के मारे, दहिजर को पूत, ई सड़किया केहू बापे के जहागीर नाई होला, जब होला तबे तू मार दिया लो लड़िकन का। हे, हे बनवरिया, बहुत ढेर बोले ना। ई रोड सड़किया ना गाँव भर के बापे क हुए, न तोरे अकेलिया बापे क हुए, न पगलुआ के अकेलिया बापे क हुए। ई बताओ, तोरे लड़िकन के कौनो नीक आदत हुए कि सुबेरे सुबेरे जब होला तब लोटा लइके चल दिहे, सड़क मार के गन्हवाइ दिहे? अरे, दो कदम वहीं निचवा खेतवा में खलवा उतरि जाए, चाहे वहीं में हगे, चाहे वहीं में सूते, केउ बोले तब कहो कि रोडवे गन्हवाइ धइ दिहे। ई बताओ, गाँव भर के सड़क हुए, पगलुआ अगर रोकत है लैट्रिन करे से पहर, तो वह अकेला कहूँ आवत जात है? सभे तो आवत जात है, साफ सफाई रही तो आवे जाए में ठीक रही। आ कौनो ये झीन के सूप उलारा है कि छोट का लड़िका है, चाहे जहाँ हग लिहिन। अरे, 14-15 साल के होइ गया है, जाके वही खलवा तनी भर हग लेवा करे, केउ रोकत है ना हगे से? सरवा अगर सुबेरे के टाइम सोचो, चलो रोडे के किनारे घूम आई, तो आवे के जीव नाई कहत, एतना रोड बदबू मारत है कि आई जाओ गलती से हर तो जाओ तुरंत नहाओ धो, बिना नहाए धोए मन नाई मानी। हाँ, हाँ काका, सुबहिया कम से कम सात आठ लड़के एक लाइन लगा के बैठा रहिन, और जब हम खदेरन कुल भाग गइन, लेकिन ई कलुआ सार मनबढ़ही जताइस, मनबढ़ही करत रहा। कहिस, "का करबो, तोहरे बापे क हो रोडवा?" बस वही पे लाग गए हमरे रिस, और वही पे दुइ तीन झापड़ खाली मारेन है काका, ढेर नाई मारेन। खेत में ढेर कुल खर रहा था, हमरे कुचुर कुचुर गड़ल, और रोड एकदम साफ चिकना रहल, जहाँ हमार मन कही तहाँ करब कि तोहरे कहे से करब? अब बड़की अम्मा, ये चार पाँच हाथ हम्मा मुँह पे मारेन है और दुइ मुक्का पिठियो पे मारेन है। इन्हें समझाए दो कि अब हम्मा छुइहैं ना, ना तो तनिको बर्दाश्त नहीं हुआ। अब अद्धा अद्धा पाइप मार देब, इनका खपड़ाई फाट गया, ये का बता देत है। जौन पगलान घूमला ना, औरो पगलाई जइहैं ये। अब काका चाहे जौन हो, एका बताइ देत है हम, ना हम केहू लड़िकन का मारी, ना केहू हमरे लड़िकन का हाथ छुआवे, एका बताइत है, ना तो बहुत बुरा होइ जाई। अरे, डांट समझा के काम चलाइ ले होते हो, लैट्रिन करत रहा, डांट दे होते हो, भाग गए होत। अरे, हमसे आके कहे होते कि रोड पे लैट्रिन ना करे लड़के, ना तो बहुत मार जइहैं। तो एकर माने ई हो तो पीट के बहाइ दियो। का रे बड़की पतोहिया, जैसे तोर देहिया मोटाई गए, वैसे तोर बुद्धियो मोटाई गए का? अरे, सरकार इतना प्रबंध किहे बा कि रोड के साफ सफाई रहे, कर्मचारी हैं साफ सफाई वाले कि आके साफ सफाई करे, और उन्हन गंदगी देख के बस भागी जात है, साफ सफाई नहीं करता, झाड़ुइयो नहीं लगौता। और सरकार बताओ, बनवाए दिहे है लैट्रिन रूम, घर घर बनवाए दिहे है, और वहाँ तू कंडा भरे है, और लड़िकन के छोड़ देबू, जाओ सड़क गन्हुआओ। हम तो कहब चुपाई मारि के घरे जाओ, रिस ना देखाओ, एका बताइ देत है। हो लड़के तोहार गलतियो करे, रोड गन्हुआवे, और ऊपर से तू लड़े आए हो। अब ऐसे धीरे धीरे बात बढ़ जाई, तो लड़िकन के चक्कर में बड़े बड़े लोग में मुड़ फुड़ौल होइ जाई। काका, इन्हें समझाइ दियो, अगर इनके लड़के दिख गइन रोड के किनारे, तो ठीक नाई खाई। हाँ, सही बात कहथिन रे बनवरिया बहू। ये बताओ, गाँव के सड़क, गाँव के लोग ना साफ सफाई रखिहैं, तो का दूसरे गाँव के अइहैं साफ सफाई करे? अब बताओ, लड़िका तोहार लैट्रिन किहिस, अब गन्हुआइस पूरा रोड, और तुहीं आई हो वही की तरफ से लाठी चलावे। ये नाई लड़िका के डांटी समझाई कि बाबू खेत में जाके कइ लेवा करो, और ना तो अपने घर के लैट्रिन खोल दियो, वहाँ का करे कंडौरा भरे हो, कंडौरा बनाए दिहो तू लैट्रिन रूम के, खोलो वही में जाके लड़के हगैं बैठे आराम से, चाहे जौन करे, केउ आवे तुम्हें कुछ कहे तब बताओ हमें। अब भाई रोड के साफ सफाई अगर नाई रखिहैं, यहाँ लोटा पाल्टी करिहैं, तो चाहे थाना पुलिस हो या लाठी चले, तो भाई बहुत बुरा हुई, एका बताइ दीत है, साफ सफाई बहुत जरूरी है। मोटकी पतोहिया, एका बताइ देत है, जान ले तब पहले ना कहबे बतायन नहीं। चार मनई बिहान से ही रोड पर लाठी लइके बैठी हैं, और जे केउ मिल गई लैट्रिन करत, तेकर 10 लाठी, 10 लाठी पिछवाड़ा लाल कइ दिहे, एका बताइत है। अगर लैट्रिन करावे के है लड़िकन के, तो लड़िकन के संघरी आओ, ले जाओ खेते में खाले कराओ, और केउ बोली तब कहो। ई बताओ, कहूँ मेहरारू आके बैठी रहे तो मेहरारुअन को तोहरे लोग मार देबो, इतना तोहरे लोग का शर्म लिहाज नहीं रहि गया दादा। अरे मेहरारू के मारे खातिर अलग टीम राखे, दुइ मर्द और दुइ मेहरारू यह रोडो पहरा करिहैं। और जे रोडे किनारे मिल गए, तो मेहरारू मिलिहैं, मेहरारू मरिहैं, और मर्द मिलिन तो मर्द मरिहैं वन्हैं। ई साफे साफ तो दादागिरी करत हो तोहरे सब जने, का बताइ देत हई हम। अब मर्दी मर्दा हमरे संगरे नाई आया है, मेहरारू समझ के तोहरे लोग दादागिरी करत हो। लो, सुबेरे सुबेरे दादा चार छह हाथ मारे दिहिन लड़िका के, हमरे रवाई दिहिन, और ऊपर से धमकियो दियत हो। अरे पतोहिया, ते पगला उगलाइ गए है का? ये बताओ, रोडवा साफ रही तो तोर कुछ नुकसान होइ जाई आए? नाई काका, लड़िकन का मामला रहा, अब सुबेरे सुबेरे मार खाई गई, इन्हन रोवत घरे पहुँचाई, तो रिस लागी गए हमरे के बताओ दादा, लान ले लैट्रिन करत रहा, डांट के भगाई देहे होता, मारिन काहे? लेकिन चलो भाई, साफ सफाई के मामला है तो हमहू गउँवे क होई का, कौनो बाहरी हुई, हमहू के रोज ऐसे आवे जाए का। अब लड़िकन का डांट समझाई दिया कि जाके खेत में लैट्रिन करो, रोड के किनारे ना बैठे भाई। हाँ भैया, गाँव के सड़क हुए तो गाँव के लोग साफ सफाई नहीं करिहैं तो परजवार के अइहैं साफ सफाई करे। अब बताओ, गंदगी रही तो रोग फैली, तरह तरह के समस्या फैली। हाँ, उ समस्या के का हमरा ही सबके तो हुई। यही के नाते कही थे कि रोड के साफ सफाई राखो। अब एका बाऊ चाहे निवेदन मान लियो और चाहे धमकी मानो, लेकिन रोडवा के साफ सफाई रहे के चाही।